अच्छा अच्छा बनवारी, बनवारी तुम ही हो। अच्छा, यानी बनवारी यहाँ पे है तो सारी बात मुमकिन है। हाँ चलो, चलो तुम लोग चौकी चलो तो, थाने चलो। चलो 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 चलो। तुम लोगों को ऐसे नहीं मानोगे तुम। बनवारी साला बहुत दुष्ट है। कहाँ है बनवारी? अरे मैडम जी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो मैडम जी? बनवारी जी जैसा हो। अरे कोई नहीं है चक्कर में, बनवारी पांड़े के टक्कर में। आ गए हैं, आ गए हैं अब फिर से आपके गांव में, आपके शहर में, आपके मोहल्ले में। अब बनवारी भैया की चुनावी रैली, बनवारी भैया की चुनावी रैली को सफल बनाओ, मैडम जी को वोट देकर मैडम जी को जिताओ। चला भैया वोट दई आई, मोहर बनवारी पे लगाई। चला भैया वोट दई आई, मोहर मैडम जी पे लगाई। अरे रुको, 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 तुम लोग यहाँ प्रचार नहीं कर सकते। यहाँ से जाओ, यहाँ से भागो, भागो यहाँ से। तुम लोग यहाँ प्रचार नहीं कर सकते। कौन हो तुम लोग, कहाँ से आए हो? तुम्हें लोगों को किसने कहा यहाँ प्रचार करने की? चलो भागो, भागो यहाँ से। जहाँ देखो वहीं रैली लेकर पहुँच जाते हैं, मालूम नहीं कहाँ से चले आते हैं। चलो यहाँ से भागो, भागो यहाँ से। अरे का भवा मैडम, का भवा? काहे ना करी भैया? बनवारी भैया, मैडम जी, तई देखा भैया का समस्या है इनका। विधायक जी बात करा, का समस्या है? पागल ओगल तो ना है? अब बात करा, काहे ना करी भाई? हाँ, हमार सबके विधानसभा क्षेत्र आई, काहे ना करी? देखा, बनवारी भैया बात करा, काहे यार चुप है यार तू? बड़ा चुपचाप खड़ा है, देखा। अरे कौन बनवारी, कौन मैडम? हम किसी बनवारी अनवारी को नहीं जानते। यहाँ से जा रहे हो कि नहीं? जाओ यहाँ से, भागो, भागो यहाँ से। देखो, जब देखो तब ये लोग प्रचार करने चले आते हैं, न कोई काम करना, न कोई धाम करना। ये लोग सुबह सुबह दिमाग खराब कर देते हैं, पहुंच जाते हैं दुकान के सामने। हटाओ, चलो यहाँ से, भागो, भागो यहाँ से। जब देखो तब कोई विकास नहीं करना है, जीतने के बाद दोबारा दिखाई नहीं पड़ेंगे। चलो यहाँ से भागो, कि बुलाएं? सभी लोग यहाँ आओ, सुनो तो हो। अरे ओ मैडम, हेलो, हाँ, इधर, इधर, इधर। हाँ, हम ही बनवारी, बनवारी पांड़े हम ही। हाँ, बतावा का समस्या है? काहे न करी भाई? तहार ई क्षेत्र आ, इलाका आटे, घर आ, का बात है? बतावत यहाँ, प्रचार न करी हम। काहे न करी भाई? ई हमार विधानसभा क्षेत्र है कि? काहे न करी? बतावत यार, चुनाव लड़त ही, इतना पैसा खर्चा करे ही। ए, त वोट न देखो जिंदा, काहे खेदत क्या? हाँ, प्रचार न करी। अरे तुम्हें कौन वोट देता? राजा का पता नहीं, मुसारे बन बाँट लिए, वही कहावत है। तोहका वोट देखो द्या चाहे जिन द्या। हाँ, हमसे ज्यादा कुतुन कुतुन जिन करा, ठीक है कि नहीं? जाके चुपचाप आपन दुकान उकान देखा, नहीं तो बहन ठीक होए ना, तोहका हम बता दी साफ। अब हमार दिमाग होत है खराब। हऊ महिला, अब महिला हऊ, महिला कहन रहा, ठीक है कि नहीं? जा चली जा, गुलाबो मैडम तई के इनका समझावा तो, नहीं तो बहन हमार खोपड़ी सनकता है अब। बतावत यहाँ, तई के समझावा तो। अरे दीदी जी, क्या हुआ? काहे इतना गुस्साई हुई हैं? वोट नहीं देना है, हमें मत दीजिए। अरे, अब दूसरे नेता से परेशान है तो हमें लोगों को डांट रही है। अरे, हम लोग तो प्रचार कर रहे हैं, ना आपके दुकान के सामने खड़े हैं, ना कहीं। अरे, हम तो चौराहे पे खड़े हैं भाई, आप लोग ऐसा कि नहीं कर सकते, हम लोग यहाँ प्रचार करेंगे भाई। अरे भाई, का भवा हो, का भवा? केथा का भाई बहुत चिल्लिम चिल्ला होत गया है? का भवा, काहे भाई बहुत भीड़ लगावत गा हा? का भवा भैया हो? का भवा मैडम? का भवा भाई? तई के बतावा का भा है? हाँ काका, हाँ काका, सही कर्या तू आई जा, सही कर्या। अब इनका तई काकी के लिया के जा यार। हमने ऐसे रोकत नहीं है कि हियाँ प्रचार जिन करा, इतना पैसा खर्चा करे ही, प्रचार हियाँ न करी तो का जाई अपने घरे करे? कहाँ करी? कहाँ बताई सबका? केथा पर वोट दे द्या? ना वोट दे कहा जिन द्या। लेकिन का भाई फर्जी जमात, सबेरे सबेरे दिमाग खराब करत जात है। बतावत हा। अरे भाई, सही कहत यहाँ, सही कहत यहाँ। तू हियाँ, तुसे हियाँ प्रचार ना कर सकता। जा, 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 जा हियाँ से, नहीं तो 100 नंबर बुलाई, पुलिस वाले बुलाई, हियाँ ऐसे आके चिल्लिम चिल्ला प्रचार करता है। हाँ, जा, जा, जल्दी जा, चला जा, नहीं तो बुलाई कहा 100 नंबर, लगाई फोन। हे काका, हे, हमका ज्यादा ताव जिन दिखाया, तोहका बताई साफ, तोहका जेका फोन लगावे क होय, लगा ला, पुलिस, दरोगा, जहाँ तक लगावे क होय, लगा ला, हमसे प्रचार करब, ठीक है कि नाहीं? बतावत हाँ, हमरे सबके साथे या विधायक जी खुद है यहाँ, पुलिस वाले हमार का कैली हैं? लगावा, लगावा, तू फोन लगावा। रुका, रुका रहा, तुसे रुका रहा, रुका, हम पुलिस लिया के आवत ही। रुका रहा, जाया जिन, जाया जिन, रुका, हम पुलिस लिया के आवत ही। अरे जा, जा यार, तोहका जेका मन होए ओका लिया के आवा। अब बनवारी केहू से ना डेरातेन, ठीक है कि नाहीं? हाँ, बतावत हाँ, हमका पुलिस के धमकी देत हाँ। इतना पैसा खर्चा करे ही चुनाव में, चुनाव लड़त ही विधायकी के, हमका पुलिस से डरवावत है। हियाँ प्रचार जिन करा, अब हमसे हियाँ बैठ के प्रचार करब। अब तोहका सबका जौन करे क हो कइला, जा जौन करत हो कइला, हियाँ ही रहे अब रैली आज, आज हियाँ ही रहे, चाहे जौन हो जाए। अरे बनवारी जी, बनवारी जी, सुनो, सुनो, हम तो कह रहे हैं यहाँ से चलो, नहीं तो मामला गंभीर हो जाएगा। फर्जी खामखा पुलिस आ जाएगी अभी, जो थोड़ा बहुत प्रचार हो रहा है वही, वो भी बंद हो जाएगा। चलो, अब विधायक जी, बनवारी जी को समझाओ थोड़ा। अरे का बात करो तुहूँ मैडम, अब बनवारी पुलिस से थोड़ी डेरात है, का करिहैं ज्यादा से ज्यादा? बतावत यहाँ। देखा, खड़ी रहा, अबहिन खुदे चली जइहैं ते, चल के प्रचार करे, काहे कि यही वोट ज्यादा मिले, यही बिना कहत ही। ये तो राम पदारथ के इलाका, उहे सारे इनका सबका भड़काए है, हम जानत ही विपक्ष पार्टी काम आई। तू डेरा जिन, डेरा जिन, अबहिन सब 2 मिनट के अंदर मामला सॉल्व हो जाए की, डेरा जिन तू। अरे हाँ भैया, एकदम सही कहत है, एकदम सही। ई आटे राम पदारथ के इलाका, आ उहे सार इनका सबका भड़का दीन है कि बनवारी यही है, तो ऐसे ऐसे करया। हम तो कहत ही भैया, चला, चला ओला जिन, हियाँ रहा, आ देखा चाही बा, आ हियाँ वोट ज्यादा मिले, आ राम पदारथ साले का हरवावे का है ना। दरोगा जी, दरोगा जी, आए नहीं सही है, आए नहीं सही है भैया, आ हियाँ के भड़काऊ बयान देता है, कहता है ऐसे नहीं ऐसे, आ उनका वोट जिन द्या, इनका वोट जिन द्या, ऐसे आके भैया भड़काऊ बयान देता है। हम दरोगा जी, इनका सबका पकड़ लिया, इनका सबका ले जा जेल में मारा पहिले, दू दू लाठी, तब ऐसा ही सुधरिहैं। ये ऐसा आके हमका सबका भड़कावत है कि ये उनका वोट जिन द्या, उनका वोट जिन द्या, हम तोका पैसा दे, हम ऐसे ऐसे कहत है। ताकि देखा तो इनका सबका ले गया जेल में बंद कर दिया। अरे बनवारी भैया, बनवारी भैया, देखत हा, अब देखत हा कितना झूठ बोलता है बुढ़वा, सार कितना झूठ बोलता है। ए बुढ़ऊ, अबहिन मारत हा चश्मा गिर गए, कि तो ठीक से हो गया, ये काहे झूठ बोलता है भाई? अरे हमसे ऐसा ना कहे दरोगा जी, ये झूठ बोलता है, ये पक्का सा झूठा है। हाँ, बताओ, क्या हुआ तुम्हारे लोगों का? क्या भड़काऊ बयान दे रहे हो? किसको रोक रहे हो कि उनको वोट मत देना? कौन है? कौन है? कौन है इस पार्टी का लीडर? बुलाओ, कौन है? बुलाओ, बुलाओ, नहीं तो सबको पकड़ के जेल में बंद कर दिया जाएगा। बताओ, क्या है? क्या बात है? क्या कर रहे हो तुम लोग यहाँ पे? तुम लोगों को रोका था मैंने ना, यहाँ पे प्रचार मत करना। चलो जाओ, चलो जाओ यहाँ से भागो, भागो, नहीं तो अभी जेल में बंद कर दिया जाएगा। चलो यहाँ से भागो। अरे दरोगा जी, नमस्कार, नमस्कार। अरे हमका पहचाने? बनवारी, बनवारी पांड़े। अरे यार, अबे ओ दिना गए रहे चौकी में, पकड़ के लइके रहे, याद है कि नाहीं? अरे दरोगा जी, ऐसे कौनो बात ना आई, बुढ़वा साला झूठ बोलता है। कहत है सार भड़काऊ बयान। अरे हमसे हियाँ जैसे पहुँचे, अरे यार, अम्मा, अम्मा आके हमका ऊपर घेर लीन कि हियाँ जा भागा, हियाँ प्रचार ना कर सकते तू। ये सब बात क्या है? अच्छा, अच्छा, बनवारी, बनवारी तुम ही हो। अच्छा, यानी बनवारी यहाँ पे है तो सारी बात मुमकिन है। चलो, चलो तुम लोग चौकी चलो तो, थाने चलो। चलो, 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 चलो। तुम लोगों को ऐसे नहीं मानोगे तुम। बनवारी साला बहुत दुष्ट है। कहाँ है बनवारी? अरे एक मिनट भाई, एक मिनट दरोगा जी। अरे हम भी लेडीज हैं, हम बता रहे हैं सारी बात कैसे है। हम लोग आए थे प्रचार करने यहाँ पर, हम दरअसल इस पार्टी के लीडर हैं। यहाँ पे आए थे प्रचार करने, ये आंटी जी ने हमें लोगों को रोकने लगी कि हाँ, तुम लोग प्रचार नहीं कर सकते हो। तब तक ये दादाजी आ गए, आपको गए बुला लाए। यही सारी बात है, हमारी पार्टी वाले ने कुछ नहीं बोला है किसी को। ये दादी जी और दादाजी झूठ बोल रहे हैं, आप खामखा परेशान कर रहे हैं हम लोगों को। हम लोगों को ऐसे पकड़ नहीं सकते। अरे वो बात सारी ठीक है आपकी मैडम जी, लेकिन तुम लोगों को हम नहीं पकड़ सकते। अब बनवारी पांड़े को तो पकड़ सकते हैं, बनवारी पांड़े को। बनवारी पांड़े यहाँ पर है तो सारी बात मुमकिन है। हमें यकीन है कि बनवारी कर सकता है, क्योंकि अगले हफ्ते मैंने इस बनवारी को पकड़ा था, अब काफी मारा था, मारी डंडन के लाल कर दिया था। ये बहुत दुष्ट इंसान है। अरे यार दरोगा जी यार, तू तो मारत हा, हमार इज्जत के पूरा कबाड़ा कइ डावत हा यार की। अरे यार विधायक यार, तू कुछ बोलबे यार? अब बोला जाए भाई, जाए हियाँ से, परेशान करे हैं इनसे, जाए। अरे क्यों दरोगा, हमें पहचान नहीं रहे हो? अरे हम यहाँ के वर्तमान विधायक हैं, विधायक। अरे भाई क्यों परेशान कर रहे हो? अरे हमारी रैली है। हाँ चलो चलो, रास्ता खाली कराओ, जल्दी से रास्ता खाली कराओ। अरे ये हमारी रैली है, बनवारी जी हमारे पार्टी के गठबंधन के लिए हैं। चलो यहाँ से। अरे विधायक जी, विधायक जी, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय भारत। अरे भाई हम, अरे विधायक जी हम समझ नहीं पाए, समझ नहीं पाए। ये आपकी रैली है। रुकिए, रुकिए, खाली करा रहे हैं। चलो दादा, चलो यार, तुम लोग फर्जी परेशान कर देते हो। चलो, चलो विधायक जी, विधायक जी, चलिए, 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 रैली बढ़ाइए, रैली बढ़ाइए। चलिए, हम सपोर्ट कर रहे हैं, चलिए, चलो, रास्ता खाली करा रहे हैं। अरे चलो, चलो, चलो दादा, दादा, चलो यहाँ से चलो। चलो, नहीं तो तुम लोग हमारी नौकरी ले लोगे। चलो, चलो यहाँ से चलो भाई, भागो, भागो, रास्ता खाली करो, विधायक जी की रैली है। चलो, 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 चलो। अरे हाँ यार विधायक, भौकाल तो है यार, तो है। तोहका पहिले बोले के रहन की, जौन इतना बोले ने दरोगा जी, बोलबे न करते। चला ठीक है, चला रैली आगे बढ़ावा, सुखवा नारा लगाओ, नारा लगाओ, केहू के डर ना है, पुलिसो अपने साथे आए, लगाओ नारा। अरे बनवारी भैया जिंदाबाद, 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 मैडम जी जिंदाबाद, विधायक जी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। एक मिनट भैया, एक मिनट। पहले तो भैया हम आप सबका और अपने प्रिय दर्शकों का, जितना भी भैया हमारे सब्सक्राइबर है, जितना भैया हमारे दर्शक है, सबका भैया पहले धन्यवाद कहा चाहत ही, इतना प्यार और सपोर्ट करे बिना। और भैया कुछ दर्शक ऐसे न है जौन भैया हमार वीडियो रोज देखत हैं, लाइक करत हैं और भैया कमेंट करत हैं, जौने से कुछ जने के भैया आज हम आपका नाम बतावे जात ही। भैया ज्यादा तो न हो पाए, काहे कि आपन फैमिली बहुत बड़ी है, अगर भैया नाम ले लागत तो बहुत लंबा वीडियो हो जाए, तो भैया कुछ जन के नाम लेवा चाहत ही आज। तो भैया पहला दर्शक है राम कुमार जी सुल्तानपुर से, और हमारे दूसरे दर्शक हैं भैया आशीष यादव जी, और भैया तीसरे हमारे जो दर्शक हैं आकाश जी, विकास जी, गीता जी, अभिनव जी, अब्दुल जी, और भैया मंजीत जी, ऐसे भैया बहुत से हमारे प्रिय दर्शक हैं जो हमारे वीडियो को रोज देखते हैं और कमेंट करते हैं। भैया आप भी करिए, आपका भी नाम बताया जाएगा हमारे दर्शकों को कि हमारे फैमिली में एक नए जी आ गए हैं। आप भैया चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और वीडियो को लाइक करके कमेंट करिए, अगली वीडियो में आपका नाम जरूर लिया जाएगा। तो भैया जल्दी से चैनल को सब्सक्राइब करके कमेंट करें, अगली वीडियो में आपका नाम लिया जाए। तब तक के लिए भैया जय हिंद, जय भारत, मिला जाए भैया अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।